असल में तोका ये करे के है ना, हम सब चल देखी वीडियो बनावे, तोका हमरे प्रधान के बारे में अच्छा ही बतलाए गया, का करे यहाँ, का ना करे यहाँ, मतलब ना करे ना, सब कहे कि हाँ करे हैं। अच्छा, ठीक है। चला वो पूछे। कहो प्रधान, का वाई होता है हो, हैं? मतलब पैसा देता है गाँव गाँव सबका, हैं? मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, वीडियो बना दे। मोबाइल निकाल, वीडियो बना, बताइए एक। कल्लू है। बना। कौन कल्लू? ए, हाँ? बंद कर दे मोबाइल। अरे, ए, बेटा, जिन बता दिया। अरे यार प्रधान। मोबाइल बंद कर। ए। कहो कल्लू, कल्लू। का हुआ हो चोन्हर? देखे, भगत देखाए देहेन आपन औकात। का भा हो? प्रधान के गन चाटे लागेन। का हो? तलवा, बता, बता, एक के कूलरे बिना प्रधान के जो ना गोड़े गिरे रहेन। कहो। और का? मतलब यार, भगत बदल देहन पार्टी। और का बताओ, तो ऐसा मनई साथे रहिए ना, तो गाँव कोनो विकास ना होए। एक काम करा, भगत के लगे चलत बताई उनका हम। का हो भगत, तोसी हमका ई उम्मीद ना रहिस हे। कौन उम्मीद? का हो, तू एक खौरे कूलरे बिना गया, प्रधान के तलवा चाटै लाग्या? अरे यार भाई, अब बोल्या ना फालतू, बता देत ही। तोहरे जैसा दोगला इंसान के रहब हमरे ग्रुप में जरूरत नाई बा। तेगला के? कबे तो तेगला वहे। अरे यार, वो बात ना है जौन तू समझता है यार। तो कौन बात है? तू कूलर लेहा प्रधान से कि नाय? अरे कूलर लेन, पहले पूरी बतिया सुनबे। अच्छा सुनावा। प्रधान का ना बीच गौनम ना नंगा कइ दीन है। नंगा कइ दे? हाँ, उनके पैंटवा पकड़ के ना लटक के निकाल दीन, तो कहन भैया तोका कूलर देत है। ना तो छोड़बे ना करित, पैंटवा लेके भाग जाइत हम। पूरे गाँव में चड्डिन में टहरतेन। अच्छा, तब तो फिर बहुत सही काम करे है साले चोन्हरवा, तो झगड़ा लगवावत है। झगड़ा ना यार, हम सुने जो ना कूलर उलर लइ लेन प्रधान से, तो हमरो पारा हाई होइ गया। कूलर सुने है और पूरी बात ना सुने है कि प्रधान के पूरे गाँव में बेइज्जती होइ जाए। अच्छा, सब केहू शांत रहा अब। और तू तनी प्रधान के ऊपर एकदम नजर गड़ावा, वो का करता है, कैसे करता है, केकरे खिया आवत जाता है, पूरी जानकारी हमका मिले के चाही, जान ले। ठीक है कल्लू भाई। अगर वो जान ले पेशाबो करे जाए, तो इहो हमका आज बताए, फला जगह जाके पेशाब करे। उनका अब की हारे के है, हर हाल में हरावे के है। अरे ठीक है राजू। हाँ ठीक है, चश्मा पोंछ के ध्यान से नजर रखे। अरे तो ऐसा कहा था जैसे अपना बड़ा नीक काम के रहत। नीक ना काम के, जैसे तू आग लहवा होता है, बतावा होता है। कहो कूलरवा लेहा? अरे देहन जबरदस्ती, का करिए, हम कहे लइ लेत ही। ओकर काम करा, बेच ही डाय, बेच के सब पार्टी होई, ठीक है, जा। कहो मिथुन, प्रधान कहाँ? का काम है बतावा? अरे काम है, प्रधान का बोलावे कि सब तुहिन से बताई? अरे तो भाई वो जरूरी मीटिंग में है, समझे? अरे यार, क्यों गाँव वाले मतलब जरूरी हो गया है मीटिंग उनका? अब यार एकदम पगला है का, मीटिंग में है तो ऐसे कैसे जाई हम बुलाए दी? चला ठीक है, यहीं वोट मांगे, हम कहते हैं मीटिंग में है। अरे यार तुम सबे कान क्या? अरे यार बुलाए दे भैया, कुछ जरूरी काम बतावे आए। का बा हो? कहत नहीं है, चलो बाहर मची है। कहो ये मीटिंग होत रही अंदर बा? अरे प्रधान दूसर मेहरारू लाइन ना। ओहो, प्रधान जो ना गांव विकास कहीं ना पावता, आप विकास बहुत जोर करता है। ए चोन्हर, का बतिया है बतावा? अरे प्रधान जी, जरूरी काम रहा ना आपसे। अरे तो यार, इतना देर डिस्टर्ब कर दे यार, का बतिया बतावा? अरे सबका कूलर दे, हमका ना देबे? अरे यार, तू तो कल्लू के पीछे पीछे लगा है और कूलर मांगे हमसे आया है। चला ठीक है प्रधान जी, आवत है चुनाव ना, पता लाग जाए के केकरे पीछे है। अरे चोन्हर भाई, काहे इतना बिलबिलान हा तू यार? ए मिथुन, हैं? ए लोग मुँहे मारा यार। अरे मुँहे मारे ना कहते ही। हाँ। कूलर के दाम मुँहे मार देंगे, ठीक है, मतलब दे दिया। तो ऐसे कहते जैसे हमरे जेबी में रखा है, मुँहे मार दी। सारा तो अपने जेबी में रखे रहते हैं। अब सुन ले चोन्हर, अब के बीडीसी लड़ी हैं। कहो अंदरवा लड़ी हैं बीडीसी? अब सुन ले चोन्हर, ज्यादा ना बोले, बता देते ही, नहीं भाई, माँ हाथ उड़िए, ये कहे प्रधान हाथ उठाए दे। नहीं प्रधानी तोहरे हाथे में, चाहे जौन करा, चाहे मारा, चाहे पीटा। नहीं दी कहा अंदरवा कहता बीडीसी लड़ी हैं, अंदरवा, अंदरवा। आए तो ऐसे कहते हैं। अरे यार, हमारा कहला मीटिंग होता है कि अब की कैसे गांव विकास हो, का करे, क्या ही सब। अच्छा। हाँ। कूलरो के पैसवा देबे के जाई? चला, पहुँचवा दिन जाता, ठीक है। अबे सब हिसाब किताब रखी, बताइए सब पूरा। मान ला इनका कूलर दे जाता, वो कल्लू के साथे रहे तब? हाँ, तो एका सोच समझ ल्या, ठीक है? अरे ठीक है प्रधान। हाँ, गिरगिट तेरा अपन रंग ना बदल्या। आओ मिथुन। एक बात सुन ल्या भगत। का? मौजा में जितना पब्लिक बाटे, ओका अबकी दूसरी तरफ घुमाए देइ के है। काहे बिना, सब गाँव से बाहर कर देबे का? अरे यार, हाँ, एकदम बौखलाए का यार तू। तू तो कहा था दूसरी में घुमाए दे। अरे, हमार कहे के मतलब ई आटे कि जितना पब्लिक है, भोला प्रधान का वोट न दे। कुछ ऐसा जुगाड़ करा कि जौन नयका कैंडिडेट खड़ा होता है, ओका वोट दे। ए हो कल्लू। का भव? सब लोप होइ गवा। का बा? गाँव गाँव के विकास तेल ले अब। अरे का बात, यहाँ खुल के बता बे। का बताई बे, जौन प्रधान है, हाँ। दूसर मेहरारू लाइ ले। दूसर मेहरारू लाइ लेहन? और का राजू। अरे यार, पहली वाली तो रहिस, उ कैसे राजी होई कि दूसर लावे बिना? अब हमका का पता, अब हमका लागत है ना, प्रधान के खिलाफ ना अपने सबका खुल्लम खुल्ला आवे के होए अब। का बे, चोरी से आया है का? अरे यार, तू यार भगत देखा ना बोला, एक ही कूलर पेले आवे, कम पेले है। अच्छा, ए, सुन ना, जौन दूसर मेहरारू लाया, कैसे है, नीक है? अरे नीक के मारा गोली, ओकर जौन है प्रधान बीडीसी लड़ावत है अबकी। नइकी मेहररुआ का? और का राजू? मतलब हम तो जाती भाई। कहाँ जाती है? मतलब यार, प्रधानी रखवैया है अपने पास और बीडीसी आओ। हाँ यार, अब बतावा। अब हमका कुछ दिमाग लगावे के पड़े। एक काम करा, उसे नजर गड़ाए रहा, बस हम जुगाड़ सोचत है। कल्लू, हम नजरिया गड़ाए रही? अरे यार, दिमाग ना खराब करे। जा तोहन गड़ावा चश्मी लगा के। आज प्रधान तोहका सबे के बारे बोलाए हैं, प्रधान तोहका कुछ कहा चाहता है। देखा, गाँव वाले से हम एक्के बात कहा चाहत ही, बस अबकी एक बार हमका सब मौका दे बस। अगर अबकी हम प्रधान बन गए तो दूर दूर के मनई अइहैं अपन गाँव देखे। इतना विकास करब, इतना विकास करब ना, तो ओकर लिख के देते हैं, दूर दूर मनई देखे अइहैं। कहो, हमको लागत जौन प्रधान कहत हैं कि इतना विकास करब, इतना विकास करब कि दूर दूर से आदमी देखे अइहैं, ई कौनो बीमारी के बात करत हैं, तबे तो डॉक्टर दूर दूर से अइहैं देखे। का हो कल्लू, का खुसुर फुसुर करता हो? कुछ ना प्रधान जी, यह कहत है कि 5 साल तोहका प्रधान बनावा गा, कुछ विकास करबे ना भया। अबकी कौने बेस पे तोहका प्रधान बनावा जाए? ऐसा है कल्लू, देखा आज हम मीटिंग ये बिना बटोरे ही, अगर अबकी हम प्रधान बनत ही तो जितना पूरा का होती योजना है, सारा पैसा गाँव लगाए दे पूरा। अच्छा। अब अबकी बिना हम वादा करत ही। हम तो कहत ही प्रधान, हाँ। हमसे सब केहू वोट दीन जाए तुहिन का, लेकिन तू 5 साल में काव काव करे हा, ओकर हिसाब द्या। ऐसा कल्लू, एक बात कही। काव? हम तो कहते कुछ पैसा कौड़ी ले ले यार, जौन लेत हुआ। केथा बिना? अरे, वो जौन चुन्नो काटता है। ओहो, ये इस तरह बोली है ये? यार। कौन बेस पे इनका वोट दीन जाए यार? यार, गाँव के जितना जनता सब हमरे साथ है यहाँ। हाँ। लेकिन तू वहाँ ऐसा भाई से हम ना मरचा से पड़पड़ाता, हमरे एक चीज जानता है ना है। अच्छा, अब सही चीज देखा, हिसाब मांग लीन तब इनके कैसे कल्याण, पैसा दे के बात करता है। बता बे, ए मिथुन, हिसाब बताओ इनका। देखा भाई, प्रधान जौन 5 साल कमाने हैं ना, हाँ। देखा, पहले नंबर दूसर मेहरारू लाइन, ओमा खर्चा होइए कुछ रुपया तो। हाँ। और ओकरे बाद जौन है यो का है? निकासन उकासन व्यवस्था करी है। सब है। ये हिसाब देता है? ये या दूसर मेहरारू लाइन गाँव के? अरे यार प्रधान, तू कहता हिसाब देता और का बताई? का होई बतावा? हाँ। गाँव में इतना विकास किन तोका ना देखाता है? कौन विकास करे यार, मेहरारू ला वो विकास करे बाटे कि पूरा जौन आटे समाज नाश करे बाटे हो? हं, वोट लेइहैं यही सहूरे पे। कहो भगत, तू काहे इतना बोलता है, कूलर पाए है तो? कहाँ हम बोलते हैं, तो पीछे। हाँ, मोबाइल। ए कल्लू। हाँ। शमशान घाट बनाए कोई ना दिखाने हुआ, हैं? हुआ बनवा दे भाई साहब, 1 साल बनवाए हो गया है। हाँ। एको जने दिखाता ना हुआ, ना क्यों जा। हाँ, तो फिर बारात का उ घर बनाए दे। हाँ। बारात टिके। मतलब बारात के घर बना दे, बारात टिके बिना होमा जाबे? तो काहे ना, हमसे काहे जाबे यार? शमशान घाट काहे ना जाते? हाँ? अरे तो यार, हम मरे के बाद आदमी जाते हैं, समझता है कि ना? यही बिना मीटिंग बैठा है तू, ऐसन में मीटिंग करबे? पब्लिक के जौन बात सहे क्षमता ही ना आई बाटे। सुना हमार बात। हाँ। तू चाहे हमरे साथे रहे चाहे ना है, हाँ। लेकिन हमरे जौन जनता, हमार पब्लिक है, भड़कउबे ना तू। हम तो कहत है क्यों जना जी रात जाया। हाँ, देख ला इनके बोली बकत ही, और दूसर मेहरारू ला हैं, सबसे ज्यादा तो इहे खराब काम करे हैं। अरे चला सब खुश। अरे तो महिला सीट आवत है तो का करी, न लाई? अरे तो महिला सीट आवत है तो चार मेहरारू रखबे यार तू। उ चली गए। तोहरे दम हो, तुहू रखा भाई। हाँ, हिम्मत हो और का। चली गए है, मार के बहिया दे प्रधान। हैं? हैं? बतावा। कोई राज की बात के बताओ इनका सभी। हैं? देख ल्या, मेहरारू मार के बहिया दे, इनका वोट दे जिन जाया। ना है तो केहू पुचकारब तो जाइए, हैं? बतावा ता तू ऐसे नहीं। अरे प्रधान जी, जब तू मेहरारू की इज्जत ना करता, तो हम सब तो खुदो मेहरारू है, कैसे तोहका वोट देब, बतावा? ना, ना, रे देखा, हाँ। पब्लिक हमरे लिए हमार भगवान है। हाँ, हाँ, जोड़ ला, गोड़े गिर जा, वोटे के चक्कर में गोड़े गिर जा। एका यार दूर भगाए दे भाई से। नहीं, पिट पट जमाना है, ठोक ठाक दे, मजाक ना करता। अच्छा, ठोक देबे? नहीं, तू ठोका ना, खड़ा है, ठोका। अरे यार, मूड़ ठोके के बात करता है। नहीं, नहीं, हम जैसे समझते ना, हमसे ना, पागल है, हियाँ चला है, चलत जाहो। को प्रधान, का तउआए लागत है तू? यार, कल्लू कुछ ज्यादा बनता है। तो कहते हैं इनका उठवा लीजिएगा। तोका काम सौंप देते ये काम। अरे पैसो लागे काम सौंप दे, बताओ तो है। तो फिर हम क्यों करे आजकल, देबो का हम। हाँ। आवा। आवा हियाँ, मस्त फोटो है एकदम। तनी यार बाबू हंस देख रहा। एक नंबर। बस प्रधान, नई नई मेहरारू का लाई नहीं, ये फोटो खींचा बस। अब पूरा गांव वाले तोहरे ऊपर थूकत हैं। अरे भैया, काहे गांव वाले इनके ऊपर थूकत हैं? ए भौजी, 5 साल प्रधान रहेन हैं, बताओ गांव में एक्कौ काम ना करे हैं, ये अब फिर प्रधानी नजदीक आ गया है, ऐसे सहूर रहते प्रधानी जीती हैं? कहो तू गांव के एको विकास नहीं करे? अरे 5 साल जौन बचाए सब तोहरन खातिर हम बचाए हैं। ओहो, इसका मतलब प्रधान तो आप पहले से चक्कर चलत रहा। हाँ, लमसम प्रधनिया जीते के 1 साल बाद। अच्छा। का बा बे मिथुनवा? ए, ओए, का बा बे? आइडिया। ये कौन आइडिया है बे? अगर प्रधान एक गांव गांव वोटे खातिर प्रचार करिहैं ना, हाँ। तो गांव जितने लौंडा इनकी तरफ मुड़ जइहैं। अच्छा। हाँ, और तू प्रधानी फिर जीत सकत है। और हम घूमब तो? तू घूमबे तो घंटा जितबे। तोहे जौन सहूर है, गांव में एको काम करे है? अगर ये भौजी घूमिहैं ना, तो इनके खूबसूरती पे वोट देइहैं लौंडे। अच्छा, ये बताओ, अगर ये गांव गांव घूमिहैं, सब लौंडा इनका वोट देइहैं, हाँ? अब पता चला सब नहीं घूम गया लौंडा के पीछे, तो हम का करब बे? हैं? तो रहे दे भाई, जौन मन करे तौन करा। तोहरे सहूर में इतना जीतबे तू प्रधानी। का कहत या तू बतावा? बिल्कुल प्रचार करब। करबो? बिल्कुल। का लिए जाओ करी हम? के? हम। तू लिए जाबे? ए, सारा काम हम देखी थी, का हुआ, अब इतना ना कह सकी। नहीं, सही कहत है। अगर हमरे साथे रहिहैं, सब सारे लौंडे बोली बोलिहैं सारे। ठीक है? तू इनका ले पूरा घूमा प्रधानी में, हम अकेल घूमब। ठीक? बिल्कुल। एकदम और आ जाए 5 साल ना। हाँ, कमा के धैले लूट के ना। नाही, अबकी विकास करब बे। अच्छा, ये धर दइए कहत है। सिर्फ एक ही प्रतापगढ़ जमीन लेके, एक ही लखनऊ में बस। तो वहीं भरे कमाबे करबे फिर, समझे? चला। चला। आवा। मिथुन। हाँ प्रधान। जैसे समझाए दे, समझ लिया सबने? हाँ, समझ गए। हाँ, ठीक है, सब ऐसे काम करा तो। ठीक है। गोरका भौजी, ए गोरका भौजी। का बाटे भैया? अरे भौजी, तुहीं से थोड़ा काम रहा है। बतावा। अने ले 10,000 रुपया है। केथक पैसा आई? अरे प्रधान दीन, असल प्रधान के चारों तरफ बुराई होत है ना, जौन कल्लू है। हाँ। हाँ, तो बहुत बुराई करता है प्रधान का। तो यहाँ ले 10,000 रुपया है, के पकड़ा। तो वह प्रधान के बारे में कुछ सवाल पूछी ना, तो वो बढ़ चढ़ के बतावे के है। चला ठीक बा। हाँ, जैसे पूछिए काम करे हैं हियाँ, सब बताए दो, हाँ करे हैं, बहुत अच्छा प्रधान है, ये सब बतावे के है। ठीक बा। हाँ। चला आवा। वीडियो बनौबे का? हाँ, वीडियो बनौबे करब। और मान लो कौनो दिक्कत होई गे तो? अरे कौनो दिक्कत ना भौजी, का पैसो मुने रहा, देखे ना के। चला ठीक बा। आओ प्रधान, ऐसे खड़ा हो जाए। अरे खड़ा ना रहते हैं। शुरू करा यार, तू ना समझता, ठीक है। कौनो दिक्कत है का? नहीं, नहीं यार, बनाओ यार। चलिए, प्ले करी? हाँ। प्ले है। अच्छा भाभी जी, आपके हियाँ प्रधान के है? हमरे हियाँ प्रधान भोला बाटेन। और उनका व्यवहार कैसा है? व्यवहार ना, का बताई तोसे भैया, इतना अच्छा, इतना अच्छा बा, कहा जिन कुछ। अबे कौनो काम पड़ गया बा ना, उनका बोलाओ, तुरंत आइके पहुँचत हैं। अच्छा, गाँव विकास उकास एक्को ना करे होइहैं ना? तहार दिमाग खराब बा, भोला प्रधान इतना अच्छा बाटेन, कहा जिन कुछ। जितनी गर्मी पड़त बा, सबके घरे कूलर देहन गर्मी में, नलका गड़वाए बाटेन घरे घरे, जहाँ खड़ंजा ना बिछवावे के चाही, उहूँ बिछवा देहे बाटेन। अब कहत बाटेन कि कॉलोनी हर एक घरे देब, अगर अबकी प्रधान होइ जाब तब हम। अब हमार इहे विनती बा कि अबकी प्रधान होइ जाए हुए। अच्छा, तब तो ठीक है फिर। हाँ, मान ला 5 साल में जितना उनके हिम्मत रहा, उससे ज्यादा विकास कर चुका बाटेन ओए। हमरे जान ऐसा लागत हमका ना, घरे के जौन धन होए, उहो लगा दे बाटेन जनता के पीछे। बस, बस, इतना बहुत है। कहो प्रधान। हाँ। एकर डाल दी? तुरंत एका सोशल मीडिया पर अपलोड कर दे, ताकि पब्लिक नजर हमारी इज्जत बनी रहे। चला ठीक है, ऐसे 10 जगह करबे त प्रधानियो जीत जाबे तब तो फिर। बस, धन्यवाद आपके, बहुत जान ला सहयोग करू। ठीक है, चला। आओ, चला। हाँ, ले भौजी। केस पैसा है भैया ई? अरे, हमरे प्रधान की तरफ से एक छोटा गिफ्ट आटे। असल में तोका ये करे के है ना, हम सब चल देखे वीडियो बनावे, तोका हमरे प्रधान के बारे में अच्छाई बतलाए गया, का करे यहाँ, का ना करे यहाँ, मतलब ना करे ना, सब कहे के हाँ करे हैं। अच्छा, ठीक है। चला वो पूछे। कहो प्रधान, का वाई होता है हो? हैं? मतलब पैसा देता है गाँव गाँव सबका। मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, वीडियो बना दे। मोबाइल निकाल, वीडियो बना, बताइए एक। कल्लू है। बना। कौन कल्लू? ए, हाँ? बंद कर दे मोबाइल। अरे, ए, बेटा, जिन बता दिए। अरे यार प्रधान। मोबाइल बंद कर। ए, चलाओ, कैमरा चला रहे हैं। पब्लिक के देखा क्या है? देख ला भैया, ये हमरे गाँव के प्रधान हैं, भोला प्रधान। ए, सबका पैसा बांटता है, 10-10 हजार रुपया। ए, मोबाइल बंद कर दे। का बंद कर दे? अरे यार, प्रधान। जौन जौन रील डाले है ना, ओका वायरल कर देबा, थाने में दिखा देबा, खुलेआम पैसा बांटत है। और जानता भैया रे, पैसा बांटत ये सब झूठ है, कुछ नहीं है, मिथुन निकला हुआ है, सब जानता भैया, जो रीलिया डाले है, जो रीलिया डाले है, ए, ओका थाने लेके पहुंचे के मिलत बताई। चला।